न जानी हमार बिटिया कौने कौने तरे बैठी होइहैं। टहलिन पर टहल करे के परत होए। आज के बाद एक सुख के रोटी न पइहैं। बूढ़ा ऊढ़ा उनके का कई के खवइहैं, केउ बूढ़ा ना कई के खवाई, का वही पइहैं एक रोटी। चली गई हमार करेजा, महीनो भर न रहा दिहिस। अब की कुल 28 दिन रही ही, ना 2 महीना राखत ही रहेन है। 2 महीना हियाँ रहत ही, 10 दिन हुआँ, वही इतने में जितना खवाए पियाए के पठाई थी, कुल कचूमर निकाल ले जात है। हमरे बिटिया का तो बड़ा दुख है, का बताई। हमार बस ना चलत ना, हम अपने बिटिया का यहीं राखे रही, यहीं बैठाए रही, पठइबे ना करी कभो। लेकिन का बताई, दिक्कत यह है ना, ना भेजा तब्बो काम ना चलता है, अब भेजा तब्बो ना काम चलता है। भेज दी तो हमार जीव कचोटत है हियाँ, हम हियाँ कौनो चीज खाई थी तो सोचित पता न हमार बच्ची खाए का पाए यहाँ कि ना पाए यहाँ। और वह हियाँ रहत ही, हुआँ रहत ही, तो यह हाल है, हियाँ आवत ही, तो वह ना रह पउती बिना गवहिया के, का करी, बिना भेजे बिटिया का ना चल रहा है। कोई कहत है कि चाउर दुनिया सिरज सकत है, भात कोई ना, तो वह हाल यह बिटिया जात पराया धन। का हो चाची, बड़ी लंबी लंबी आंसू रोवत यह, का बात यह, कुछ घर मा होइ गया का टुन्न पुन्न? केउ जनी कुछ कही का? अरे आज हमरे बिटिया का विदाई होइ गई ना, चली गई। 28 रोज रही, हर बार 2 महीना रहत रही। खैर वहूँ कौनो तकलीफ नाई ना, सुख संपत्ति सब उनके भगवान भरे जरे यहाँ। घर परिवार वाले काबिल के मिल गया हाँ, बूढ़ा उनके बड़ी लड़ंकी झगड़ंकी नाई यहाँ, थोड़ा कम यहाँ, ठीक यहाँ। लेकिन यह है ना कि महतारी के जीव, महतारी के जीव कैसे रहा बिना बिटिया के। अरे, आज गई दीदी? अच्छा, तो रोवा ना अपने घरे, अपने घर परिवार मा। हाँ, बिटिया जब कई दिन हियाँ का रही हैं, बिटिया के कई दिन नैहरे में गुजारा है। वह तो रोना है ना, वह तकलीफिया है हमें, जवन चली गई। हियाँ रही, बना बनावा खात रही, सुख से टाइम से पहुड़ जात रही। ठंडी के दिन आए, दिन भर मांजत धोवत दिन भर बीत जाए। खैर हमरे गवहिया बहुत नीक हाँ, हमरे दामाद जवन हाँ, मजवाए लेत हैं, चूल्हा चौका में हाथ बटाए लेत हैं, बर्तन वर्तन धोए देत हैं। इनके तनिक देख के बेराम देखत हैं, मुँह लटका देखत हैं, तुरंत खानो बनाए देत हैं, कपड़ो लत्ता इनके छाँटि देत हैं, धोए देत हैं। तब काबिल बहुत नीक दामाद मिला है। हमरे बिटिया के मुँह ताकत रहत 24 घंटा, जहाँ कहि दें वहीं घुमावे लइके चला जाए, टहरावे लइके चला जाए, खवाए दे, पियाए दे, सारा काम कइ दे। और एक पैसा के दुख उनका नाय देते, ना उनके मुँह लटका हुआ देखे कभो। जब जीजा इतना काबिल के हैं, तो का दिक्कत है, तब काहे रोवत यह? ध्यान देइहैं अपना दू परानी, हँसिहैं, खेलिहैं, बोलिहैं, यह खेले खाए को मिलही, हियाँ तोहरे लगे गुजारा कैसे होए? अपने मर्दे के साथे रहिहैं, ठीक रहे। अरे, उ तो ठीक है कहत यह, वो हमहू जानत ही कि यह उम्र समय आ जब मनई अपने परानी के लगे रहत है, लेकिन हियाँ हम तो अकेली हो जाई थी, उनका पठे दी थी तो हम अकेली हो जाई थी। जनती यहाँ बेटवा हमार कौनो दिन घरी पहर बैठे हमरे लगे तो बैठे, नाही तो हाथिन का लाई लाई के सती रहत है, कहूँ उनके साथे घूम बजारे जइहें, कहूँ उनका दर दवाई देवावे जइहें, कहूँ नौकरी पर रहिहें, कहूँ खेते में रहिहें, तमाम टहलिया है, अकेले बीतत है। अब सब यहाँ घर का टहल बूत करे में बाझी रहत, कोई हमरे लगे बैठत है थोड़ी ना। हमरे बेटवन के सब कोई नालायक नाई ना, जौन मेहररुअन के मुँह ताकत है, मेहररुअन के ता कपड़ा लत्ता लावे, कभो बीमार रहिए तो उनके ता काम और टहल करा। अरे जोरू गुलाम जाना, मेहरारू के गुलाम है गुलाम। भैया हरे जौन टहलिया करत हैं, ओकरी ता कहत यह। हाँ, और का? तोहे का पता है कि हमरे घरे बेटवन का का दशा है? पतोह जहाँ इशारा कइ दिहे, वहीं चल दिहे लइके। जवन कह दिहे, वह लाए के धइ दिहे। जवन मंगिहे, वह खवाए दिहे। यह हालत यह है। उनके इशारा पर नाचत हैं। जवन रुपया पैसा मांग लिहे, दे दिहे। जवने दिन कहिए नैहरे जात है, तुरंत कह दिहे, "चले जा धन्ना से।" यह गुलामी करत हैं हमार बेटवे। वाह अम्मा वाह, सही कहत यह। जब तो यह टहलिया दमाद तोहार करत हाँ, बिटिया के तोहरे कपड़ा लत्ता धोआई देत हाँ, बनवाए खवाए देत हाँ, गोल घर के टहल कराए लेत हाँ, नौकरी करावत हाँ, जब कहत ही लाए के छोड़ जात हैं, जब कहत ही लई जात हैं, और रुपया पैसा कुल काम करत हैं, कुल देखभाल तोहरे बिटिया का करत हैं, तब तो वह बड़े अच्छे दामाद हाँ, बड़े अच्छे हाँ, बड़े अच्छे हाँ गवहिया। और अगर बेटौना तनिको कुछ कइ देत है पतोहिया ताईं, त जोरू के उ गुलाम होइ गा है। कहो अम्मा, ई कौन बात या, ई कहाँ से सीखियो हो? ई का बाटे? आखिर जैसे तोहार दमादवा तोहरी ताईं नीक है, अइसेन त तोहार बेटउओ कोही के दमाद आय। और आखिर तोहार दमादवा तो केहू के बेटवा आय, जैसे तुहका अपने बेटौना के कीन कमवा नाय नीक लागत है, पतोहिया के पक्ष में काम करत है, तो ऐसे ओनहू के महतरिया खराब लागत होए। कहो, या तो बेचारी उ अगर खुशी खुशी देखत होए तो उ अच्छी है, तू खराब ही है। आखिर बेटवा और दमाद में अतना फर्क कैसे हो सकत है? जवन टहलिया दमादवा करता है, वह बेटउआ अगर कइ देत, बेटउआ खराब, दमादवा नीक कैसे होइगा? ई तो बतिया सहिन कहत हा, लेकिन उनके शहर कहर पड़ जात है, आपन गाँव देहात आटे। तो वह सोच के कही थी, हमरे सबके मर्दे रहे, घर में दिन में हलते ना रहे, मेहरारू कहा सुनते ना रहे, हमरे सब तो यस जिंदगी काटेन है। अब अपने सबके हियाँ अतना ना चलन है जितना उनके सब हियाँ है। उनके थोड़ा बाजार के नगीचे पड़ जात है, अपन वही दूर एरिया में है, एह लिए कहत ही दुलहिन। काव एहमा शहर और काव एहमा देहात, आजकल शहर देहात में कवन फर्क है? अरे जौन मनइवे शहरवा में है, वही देहतवा में है, यही देहतवे वाले जाए के शहरवा में रहे लाग है, जेकरे अटे बटे लाग है। तो शहरवा में जाते मान कुली सभ्यता कैसे बदल सकत है? आखिर शहरवा में जौन मेहररुए रहत ही, वे थकत ही, वे बीमार होत ही, वे सुकुवार होत ही। और का गउँवा वाली मेहररुए पत्थरे क होत ही, उनके साथे ना हमदर्दी होत है? हे अम्मा, सिर्फ सोच आटे शहर और देहात का बदले है, और कौनो फर्क नाय ना। आजकल जौन कुछ शहर वाले खात हैं, ओसे नीक नेवर देहात वाले खात हैं, और जौन देहात वाले इज्जत जोगाए हैं, वो शहर वाले मिटाए बाटे। तो एका तोहरे सबके यहाँ कि शहर का, का देहात, समझू? यही बिटिवे केहू के पतोह हैं, यही पतोहिए केहू के बिटिया हैं। तो बिटिया के माई का हमेशा ई रहत है कि दमाद नीक मिले, हमार बेटवा पतोहू के न सुने। तो ई गलत बात है। हमेशा जाने लग, जैसे तोहार पतोहिया जौन है, वह केहू के बिटिया आय, तोहार दमादवा जौन है, वह केहू के बेटवा आय। तो केहू का सही गलत कहे से पहिले 100 बार सोच ले कि है हमरे बिटिया के सथवा हुए तब कस लागे, समझियो? सिर्फ सोच आय जौन फर्क किहे बा। सही कहत है दुलहिन, अब आज के बाद हम ऐसा ना सोचब, ना कहब अपने भैया हर एक जुआर गुलाम।